का है, बर्तनवा धोत रहन तो हम कहेन धोई ली, एक थरिया रही, फिर चली देखी के आए। और बतावा हो अनारकला बहिनी, आज बड़े दिन बाद देखाई परी। अरे जीजी का बताई, घरे टहले से छुट्टी ही ना मिला थी। जीजी जौन पसलिया कहे रहे रही हमसे कि बहिनी करवा चौथ के शुद्ध करवा दियो, तो वो है हम कहेन कि चली आज मोटका जीजी से बताए आई। अच्छा करवा चौथिया, लेके जाएगी का हो बहिनी करवा चौथिया? कहिया आए हो? अरे जीजी काला परसों तो आए करवा चौथी। दीदी, आई दुआरवा परी बा करवा चौथिया, आई दुआर का है 24 तारीख का। अरे मोरे रामवा, बिहान करवा चौथिया। का बताई, हम तो अबहीं तक कौनो सब सामानो ना मंगायन। अरे मोटका जीजी, अबहीं कौनो देर ना भई बा। अरे जीजी, अबहीं हमहू कौनो सब सामान ना मंगाए हई। लिस्ट उस्ट बनाए के तैयार किए हई, अबहीं आज मंगवाए लिए कुल सामान हम तो। आज उनका पठाई दे बाजारे, जइहे कुल सामान वामान ले आई हैं। अरे चुलबुल के पापा भेज नहीं देती बजरिया जाए कुल सामान वाला ले आवे। अरे का बताई हो अनारकला बहिनी, अब की पैसा के बहुत दिक्कत बा हो बहिनी। हमरे एक जने जमाना है, मैं वैसे खटिया पे आ रही है, कौनो काम धंधा करे जाइए ना। अरे राशन पानी नून तेल लाम उनका हालत खराब हो गया बा। अब पैसा सामान मंगाओ कहाँ से लाई है वही? अरे मोटका जीजी, तू झूठा ही परेशान हुआ थी। अरे रुपया पैसा के टेंशन अपने सबका नहीं रहे चाहिए, ये सब मर्द के काम आए। अपने सब मेहरारू का टेंशन लेने को नहीं, टेंशन देने को। अरे दीदी, मर्द का एकदम जान लिया दबाइन के रखो तब पे भले बा। अब हमहिन का देखा, हमार मनसेधू हिम्मत नहीं ना हमरे आगे चुई पुई कह दिए। या हमारे जो जोर से डांट दी ना, उनका सिट्टी पुट्टी सब गुम हो जात है। और तो और हो जीजी, हम तो उनसे अपन गोड़ा हाथ मिलवाई थी। पूरा हो अनारकला बहिनी। ओ जीजी, हो, पूरा बहुत मजा आवत है। हम तो जाना एकदम मजे से जिंदगी काटत हई। अरे बहिनी, थोड़ थाड़ दाब तो हमहू लगाए रही जानियो, लेकिन हमरे डर लागत कब्बो कब्बो उनका दिमाग घूम जात तो हमरे सबका ईंट कचर दिया थे। यही से बहिनी हम थोड़ी डरान रही थी। ए जीजी, तुम्हें इतनी मोट देह लइके बड़ी है, एक ठी मर्द से डरात हो। जा जीजी, तू जनी होई के एक ठी मनसेधू से ना जीत पाती हो। अरे का बा उनके देही में, तू हट्टी बाई एक फाइट मार देबू, हगी मरी है। हाँ? हाँ दीदी, लुटावन के मेहरारू एकदम सही कहती हैं, जानियो। अपने सब जब प्रेशर डाला जाए, तब जीजा अपने सब फरमाइश पूरा करी है। धत तेरी के, का भाई कचर कचर होए लाग हमरे घरा में। यह देखा, हियाँ मेहरारुआ पंचायत शुरू बा। सोचेन 2 मिनट खटिया बोलर के आराम कई लेई। ए मोटका हियाँ गाँव भरे के मेहरारू के बलाए के पंचायत करती हैं। कहो अनारकला भौजी, तुहे कोनो काम नाई ना अपने घरे? हियाँ चली आए हमरे खेत दहदरा करे। ये सुनो, ज्यादा चंगुलिया बोले ना। एक तो इतना दिन बाद अनारकला बहिनी आए घरे, तब इनके आँख फूटत बिया। अरे देवर जी, काहे इतना गुस्सा ना हो? जा अनारकला भौजी, का बताई, हमरे जीव के कौन हाल बा, तो हम ही जानत हई। अरे का भवा हो देवर जी, पेट वेट झरत बा का? अनारकला भौजी, हजम तो तुहे मजाक ही लाग रहा था। जीजा, पेट झरत है तो जा लेटरिन में हग आवा। हगब का पानी? खाना तो खाए के मिलत ना, ना नीक से, चली पानी हगी। इतना बढ़िया लेटरिन बनवाए यार, लेटरिन का यूज ना के पावत है सही से। अपना मुतना बाद में किहा, पहले हमार बात सुना। हाँ? अरे चुलबुला माई, तनी सही से बोल ले। देखत है अनारकला भौजी है, हमार बेइज्जती ना कर। अरे वाह मोटका जीजी, कंट्रोल तो करे हो तू अपने मनसेधू का। अरे अनारकला तू। का अरे मटकी खुसुर फुसुर करत है? खुसुर फुसुर ज्यादा ना सुना, फट से जा बाजारी से सब सामान लेके आवा। तो सामान रे मटकी, अबहीं काल्हि तो लइके आए सब सामान, सब्जी उब्जी, तो का कम पड़ी गा? अरे वो सामान नाई, राशन पानी सब्जी उब्जी नाई कहत हई हम। अरे बिहान करवा चौथ हिया, बिहान करवा चौथ हिया भूखी रहब, तो ओके सब सामान लावे के बा। अरे करवा चौथ हिया भूखी रहब, तोहार पूजा उजा करब, तब भाई तो तोहार उमरिया बाढ़े। दा तेरी के। अरे भैया, ये मेहरारू जवनी है, साल के 364 दिन मार मार मनसेधू का जिए ना दई है। और जवन एक दिन आए करवा चौथ, वो हम करवा चौथ करी है, और वो हम मरयू ना दई है सही से। का बताई भैया, मनसेधू के जीव के गति नहीं बा। अरे अब ज्यादा सोचा विचारा ना, और जा फट से कुल सामान लेके आवा। मोटका बहिनी, हम चली हो अपने घरे, हम सामान वामान मंगवा के बा बही। और तू देवर जी से सामान वामान मंगवा लिए ढेर के। अच्छा ठीक है, हो अनारकला बहिनी, जा जा। झोरा वोरा लौबी? हाँ, हाँ, बस आइ गए, आइ गए, झोरा हेरत हई। मोटको झोरा हेरत है कि सुइया कौनो देखात नाई ना। अरे जीजा, बैठा रहा 2 मिनट शांति मारे। या तो अब्बे जब गुस्सा लागे हमरे भाग जाब कहूँ, आउब दुइ चार दिन बादे। मनाइबे हियाँ आराम से करवा चौथ। लिया, लिया, ई लिया। ई का बा रे? मोटकौ झोरा लावे गए रहू, ई बोरा लइके आवत है। का होए बोरा रे? सब्जी बेचे जाए बा मंडी मा? लइके आओ बोरा बोरी और लइके आओ झोरा। सामान बहुत ज्यादा लावे बा, जाना कि नहीं? झोरा वोरा में सामान ना आ पाई। अरे केतना सामान लावे बा मोटकौ कि झोरा में ना आए? कहा थई ना कि बहुत सामान लावे बा, झोरा में ना आटे। फल फूल लागे, सब कुछ सामान लागे, करवा चौथ वैसे ना हो जात है। अरे तो मोटकौ ई बोरा वोरा लइके हम बाजारी में सामान लावे ना जाब, हमें बेइज्जती ना करवावे बा चार आदमी के सामने। मोटकौ चली बोरा में इनकी ताईं सामान लइके आई। कहा थई सामान बहुत ज्यादा लावे बा, झोरा ना आटे, बोरा ना लेके जावा तो अपने मूड़े पे लाद के लेके आया। अरे केतना सामान बा कुछ। कवन है ई सार पों पों करे बा, हारन बजावत बा? अरे बनवारी, ए बनवारी भैया। ई सार बुढ़वा गोहरावत बा का? अरे बनवारी बेटवा, चलता हा हो कि नाय? तू बुढ़ऊ सारे कहाँ जाता है? ए भैया, हमरे सब जात है बजारे, राजू करवा चौथ के सामान खरीदे। हाँ बेटवा, चला हो, तू चला, कोई चला, साथवा में चला। बुढ़ऊ, सथवा में चला सारे का, हमें कांधे बैठाए लेके चलबा? अरे बेटवा, पिकअप बुक करे है हो। हाँ भाई, हमारे सब यादव वाला पिकअपवा बुक करे है। पिकअप बुक करे है? हाँ बेटवा, बहुत सामान लावे के बा हो। अरे हमार मेहररुआ बहुत लंबी लिस्ट बनवाए बा राजू, वस थोरो लाए मिले, यही लिए हमरा सब पिकअप बुक कर लिया गा। अरे तो सही बा, ए चुलबुला पप्पा, रे छेदी काका के साथ तू चला जा जाने। हाँ, हाँ, चला हो बनवारी, तूहू लाद लिया हो आपन सामान वही। अरे बुढ़ऊ, केतना सामान लावे के बा कि पिकअप और ट्रक सारे बुक करे लाग्या? अरे बेटवा, सामान तो बहुत बा राजू, तोहार मेहररुआ ना लिस्ट उस्ट दीस का? अरे काका, लिस्ट बनावत रहे न, बनावे का है भैया में। अरे भौजी, लिस्ट उस्ट बनावे के रहाई दिया जानी, बहुत टाइम लागे लिस्ट बनावे में। अरे सबके लगे तो लिस्टिया है ये बा, वह सामानवा बनवारी भैया खरीद लेइहैं, तो पैसा वैसा निकलवाए ले है सामान लावे के ताईं। अबे सारे सुखवा, तोरे लगा कहाँ से पैसा आएगा रे इतना? तैं सारे भिखमंगा आदमी, एक एक रुपया मांग मांग सारे बीड़ी पिया थिस। अब सारे करवा चौथ की ताईं सारे सामान लावे ताईं पैसा कहाँ निकलवाए ले रे? अरे भैया, मोदी जौन पैसवा भेजे रहे हमरे खतवा मा, उहै आए, उहै निकलवाए है। ए यार, हम कहाँ से निकलवाई? मोदी हमरे खतवा में यार भेजबे नाहीं करते। भैया, हमहू हो निकलवाए ले है जान्या, आपन पेंशन वाला कुल पैसा निकलवाए ले है। हम कहन यार, करवा चौथ जरूर मनावे के चाही। मेहररुआ हमार पूजा उजा करे, करवा चौथ हो भूखी रहे, तब्बे तो हम और जियब। बुढ़ऊ सारे, तोहार टाइम होइगा बा ओवर, तू सारे एक्सपायरी डेट के करीब अहा। अब चाहे तू और तोहार मेहरारू, चाहे पूरा खानदान सारे भूखा रहा, करवा चौथ चाहे जौन चौथ, लेकिन सारे मरबा तो जरूर एक दिन। अरे बेटवा, यस बात ना करा भाई, हम बहुत जियब राजू। अच्छा छेदी काका, अब ज्यादा बात बात कहीं ना करा, और निकरा फटा से जाना, इन्हें ले जा, और सामान वामान इनका लेवा दिया जाना ठीक से। हाँ, हाँ, ठीक आए हो दुलहिन, चला हो बनवारी भैया। और छेदी काका, तनी ध्यान कइके कुल सामान लेवा दिया जाना, कौनो सामान कम ना होए के चाही। अरे दुलहिन, तू टेंशन काहे लियत हा? हम सब सामान दिलवाए दियब। ए बुढ़ऊ, थोड़ी कोई फल फूलवा ज्यादा ले लिहा जाने हमरे जीजा के ताईं। हाँ, केरा सेव संतरा थोड़ी ज्यादा रखवाई लिहा। अरे ठीक बा हो सढ़वाइन, तू कहत हा तो सेव संतरा केरा तोहरी ताईं ज्यादा रखवाई दे 2-4 किलो। हाँ, हाँ, बुढ़ऊ। तो चला हो बनवारी, का हुआँ मुँह टेढ़ कइके बैठा? हाँ, चला बेटवा, चला जल्दी हो, लेट होत है।